ले आओ। लाओ। 10 रुपये ले। अरे भैया, बहुत भगवान करे तो है ऐसे जौन आटे कारोबार चलत रहे। अरे तू अपनो चलावा। कहो, तू फिर आइए। अरे आइए भैया, लेकिन का इनका देता है, बड़ा चिरकुट मनई है यार। का भाई? धंधा चौपट करता है हमारा यार, बतावा, यहाँ हम सब दिन तोरे सब के यहाँ आए, मांगे खाए यार। मतलब ये तोका चिरकुट कहा, तू इनका चिरकुट कहता है। का रे, हम चिरकुट है? आए, हाँ, ये देखा था भैया, चड्ढी ना पहनी है। ए, पहिरे यही आए, देख ले। ई सरवा कहाँ से आई जो? एमुन लखा। ए भाई, ए, एमुन आई हम। अरे, एमू बोलावत ही। कहो। हाँ। यार, तोहका जैसे कतहूँ देखे रही यार हम। कहाँ देखबे? तार रिश्तेदार या कुछ ना लागी, ठीक है, हम वहाँ पे काम करते ही। नहीं यार, तू हमका ऐसा लागत तनी बड़े घरे के लागत है। अबे कुछ दिन पहले मिला रहे, ऐसा लागत है। पागल है का? हम तोहका पहचानते नहीं ना, तू हमका पहचानत है। हम कब मिला उला नहीं ना। अच्छा, तोरे हियाँ भीख उख मांगत ना करे हैं? अरे नहीं यार, हमरे खिया हम भीख खुदे मांगत है, तू हमरे खिया उहे मांगे? तोरे बड़को भाई ना आया है, को जनी यार, टकला टकला दाढ़ी रखे हैं, तो निकरी आए उनके। अरे नहीं, पता ना के का पूछा था यार, हम क्यों जानी तो नहीं ना है भैया, हम अकेले ही बचपन से। कहो। हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ। ढोंढी में कै जीबी रैम होत है? अब हमका का पता कै जीबी हो, 32 जीबी। पकड़ गया ना, पकड़ा गया ना? तोरे दुआरे चौतरा है, नीमी का ना, छान है टुटही टुटही ना। हाँ बे बा। हाथ सारे नहीं के काहे भी ना हमरे धंधा चौपट करे में लागा है। अरे ससुर के नहीं नाती, का तोहरे अधिकार है कि तू कूड़ा बीन सकत है, हम सब नहीं? हाँ, तो तोका तोरे भैया बता बोलत रहे नहीं, जाके बाहरे कमात, तोका भीख मांगे कौन जरूरत रही, बोला? पागल है का यार तू, जौन आटे है, मैं हमका ज्यादा फायदा देखान है, मेहनत कम देखान है। अच्छा, मतलब कि तू गाँव का थी और नौकरी छोड़ के हमरे धंधा में आया, धंधा चौपट करे, अब कितना कबाड़ो पाया है? अरे पाया है तब ढेर। इतना कबाड़ पाया, अब हम का बीनब? घंटा। ए, पहली बात तो ये सब छोड़ दा, समझे कि नहीं? पागल है का भाई, मार देबे खाद ना, मुँह भर माटी खाई लेबे, मेहनत से भी नहीं। मेहनत से भी नहीं आया तो और कतहूँ जाके मेहनत करा, ये धंधा में ना उबे बस तू। अरे कैसे ना उबे, का लिखा ले है कि जौन हम आइन अकेले गाँव भिखारी कबाड़ी बने? फालतू बकवास। ठीक है, तू बना, लेकिन हमरे एरिया में ना उबे। हाँ, तोरे बाप के आटे ना कि ना उबे? बता, बता। बाप के हो चाहे ना हो, लेकिन हमार आटे, समझे कि ना? पहली बात तो तू दूसरे एरिया में जावे, वो कहती वाले में। सारे नहीं क्यों, ऐसो एरिया कुत्ता खोत, हम तो शेर है, कतौ भी जा सके। आहू शेर, बताओ तो काम। हाँ। नहीं उठवा ले खड़े खड़े, बताओ। कभी रोज नया नया ब्रांड के पियत है। ला तनी गटई सुखाई गया है, मारी एक घूंट तो। एक शर्त पे देबे। कौन शर्तिया है? ई धंधा छोड़ दे पहले तू तो। पागल है का? का चाहता हम रोज बदल बदल के ठंडा न पी? ठंडा पीबे, छोड़ दे देबे। नहीं, तू रह दे, ऐसा 250 रुपया हम कितना कमाई ले, भगवान ही जानता है। आईफोन चाही? हाँ, चाही। छोड़ दे ई धंधा, फिर हम तोके देवा देबे, पैसा दे देबे। पागल है का? अगर हमारा धंधा चल जाए जौन आटे, हम कितना आईफोन खरीद ले। बाकी काम बंद ना करब, बिनब तो कबाड़ हम ही नहीं गाँव में। ना मानबे? ना मानब, ना मानब। चला, तोके बतावत है, चला। का बताउबे तू? पाई जाए हमारे मारे कबाड़। ए बे, हट, हट, समझे कि ना? कितना खट जाई, बतावा। कबाड़ दे मार। कौन तोहार कबाड़ यार, कहाँ कबाड़ बतावता? जे पाए ओके होए कि तोहार होए? हियाँ रोज हम बिनत रहे, समझे कि ना? हाँ। तू जाके अंते कतऊ बिना। एक बात बताई, बहनामन आए कराए ले है कि तू ही रहबे हियाँ? ठीक है, दूसरो के बाय सकत है। हाँ, तो तू आके बिनबे हियाँ? काहे ना बिन सकी? तू बिना बताई तो हट गया, नहीं समझे कि ना? बस दो ईंट पाए तू? हाँ, तो इनका ही पाए बाटू। हम तो ढेर पाए। अरे दे दे, नाहीं फिर मारत मारत जो ना, भले भले मार दे। तोहरे वजह से हमार ठंडा। तो हमका मार दे, हैं? पूरा पे। ए, ए, काहे रे, काहे तेरे लड़ाई झगड़ा करे यार? अरे यार, देखा था भैया, हमका जो ना कबाड़ ना बिने देता। ए, पहले छोड़। हाँ, आप बताओ, का कबाड़ ना बिने देता? हाँ। बढ़िया ठंडवा वाला बोतल बताई दे हमार। कहाँ जाके हम तो गिरा पाए, तो हाथ ना बात है। हमारे हाथ से गिरा, समझे ना? अपने हाथ में रान पहले दे। दे। अरे तो गिर गए, भुइँ से उठाए, हम इनके हाथ से थोड़ी लिए। मैं बोतल लेबे ना तू। हाँ, दे तो पहले मैं छोड़ू, मैं छोड़ू। ना ले। दुई घूंट ठंडा रहन, तोरे वजह से सब अड़ान बाय का जान ले। अरे यार, ठंडा या ठंडी, हियाँ ज्यादा ड्रामा ना करत जा, समझत है कि नहीं? हियाँ से निकल ले चुप मार के। भैया निकल ले यार, हम यहाँ रहे ना आए तोरे हियाँ, लेकिन नहीं बतावा। हाँ। सब दिन तोरे हियाँ कबाड़ के बिने आए? वही ना रे। आज आए हमारा धंधा चौपट करता है, बतावा। अरे तो यार हम का करी, इनका मना कइ देई, ना आवा। ना, ये ज्यादा चौड़ा होता है। हम कहते तोरे हियाँ हम बिने आवत ही। हाँ। तोरे हियाँ कबाड़ साफ होता है, इनका कहता और कतहूँ जाए बिने ना। हाँ। तू और कतौ जाया। अरे नहीं मालिक यार, समझा करो यार भाई, जानता है हम बिने थे छोड़ देते हैं, हम बिने तो एको न बचे। हाँ। तो फिर तू जी ना आया। हाँ। जीभी से चटबे ना, जीभी से चट के भरबे ना। हाँ, तो जो ना तो जैसे करत गया साहब, चट चट। बता देते ई कुल। अरे, नहीं पकड़ ले, मार दे। अरे, हट, हट, हट। अरे, अब है हम, अब है मारे लागा, तू चार सौ भाई मारे। अरे, ठीक है, काय बरी? भाई, सर, यहाँ आके लड़ाई करता है सारे, कल के कुछ हो गया तो के झेले? फंसब तो हम ना, जमीन हमार आटे, ये कौ जने कबाड़ न बिन बहिया बता देते, निकल ले आइए। सारे तोहरे वजह से आज हम बिगड़ा जाते अपने मालिक से, समझ ले। अगर जान ला तोका रहा न देबे एरिया में, तोका भगाए के रहब चाहे जोन होइ जाए। देखी कैसे भगावत है, हम देखी। तय भाग, भाग ना दिए दो चार घंटा, तो भाग, भाग गंदा। दो चार ठे बचा है, खा लो। ये है, वो हमरे घरम से दाबे चला आवत है तू। भैया, घरम से ना दाबे आवत है। तो? पिछड़वा गड़हिया कहीं आवत है। का करता है? हाँ, भैया, कूड़ा कबाड़ बीनत है और भीख सीख मांगत है। तो यही बताओ, तू कबाड़ बीनता है यार? पूरे हमरे पिछवारे के यार कबाड़ बीन लेके हम रखे रहे, नोन ले बरे। अरे यार भैया, जाए दे यार, गरीबो मनई कुछ जोन आटे खाए पिए दे, सब चीज तू सब खात पियत है। मतलब डेब्बो खाबे? अरे नहीं, अब बिचाई जाए, 2-4 रुपया मिल जाए भैया, इसी जोन गुजारा हो जात है। तो यार बेचे बरे हम रखे रहे, बीन लेता तू सब आया। अरे बड़का भैया यार, तू तो नाराज होता है, हम कहा था ही ले आओ, 2-4 रुपये दे दे भैया। जो नहीं बीने यहाँ। अरे जान ले, जाए दे, दान होई। कहो, मतलब, जौन डेब्बो ले गया, हम लैट्रिन जे दुआ तू भर ले है भाई। का बताई यार भैया, दूसर निवास ले, कुछ पौबे ना भाई, ये पौबे भाई। तो पाए हल जा फिर। अरे भैया, कुछ दे दे यार, दान दक्षिणा। यार, मतलब, अबे तक एक जने परेशान करत रहे ना, अब तू आई है परेशान करे हमका। अरे यार भैया, जानता है? कमा धमा ना, धंधा बना ली ना। नाही यार भैया, धंधा तो बनाए रहे, जो एकरे पहिले आवत रहे, वो जान ले एकदम मनबढ़ होइ के रहेन, मुँह मांगा रेट लगावत रहेन, भीखो मांगे में। उन्हीं जान ले ना, हम गिरावे भी ना आए बाटे। अगर हम कहब ना दिन भरे के 2-4 रुपये देइहे ना, तो बहुत है। मतलब कौनो अच्छा काम ना करे तो उनका यही में गिरौगे कबाड़िन वाले में? अरे भैया, जौन आटे का करी बताओ ता, ऐसे जौन आटे उनके भाव आकाशे चढ़ जात। तो भाई यार, पैसे ना है। अरे देख ला, घरम होए। घरम तो हइये है। हाँ, तो ले आइले ना भैया। का बे? का बा बे? त फिर आइए। ये हमहू कह सके, त फिर आइए। एका मतलब कुकुरिया खान सुंघियावत ना छोड़बे, जहाँ हम जा पीछे पीछे पहुँच जाबे। हाँ, तो सुअरे से कम नहीं आ, तोहू समझे के नहीं। सुअरे जबान संभाल के बात करे, बता देते, कोनो रईसदार मनई घरे खड़ा है। हाँ, तो तू जबान संभाल के बोला है, जाना तू, तोरे मुँह से शहद निकलता है ना। शहद नहीं बतावत है, सब बड़का भैया कहाँ लेके आवे, आप ले ले जाए तो आया जाए भागा। कब तो तोहार बड़का भैया होई गए? नहीं तो बता, बता। भैया आवा। होश में रह, लेत न देब हियाँ आज। कैसे ना ले देबे भाई, यही कुर्सी मारत मारत ना हाथ गोड़ तोड़ के बहाई दे बाउंड्री वो कैसे। अब वहीं जा न पउबे, वही चाप वाप देबे ढंग से तो वैसे ही होइ जाबे, अब मूड खराब करता हुए। नहीं, हम चूड़ी पहने ही। ले आओ, लाओ। 10 रुपये ले। अरे भैया, बहुत भगवान करे तो हाँ, ऐसे जौन आटे कारोबार चलत रहे। अरे तू अपनो चलावा। कहो तू फिर आइए। अरे आइए भैया, लेकिन का इनका देता है, बड़ा चिरकुट मनई है यार। का भाई? धंधा चौपट करता है हमारा यार, बतावा, यहाँ हम सब दिन तोरे सब के यहाँ आए, मांगे खाए यार। मतलब ये तोका चिरकुट का है, तू इनका चिरकुट कहता है। अरे हम चिरकुट है? आए, हाँ, ये देखा था भैया, चड्ढी नहीं पहनी है। ए, पहिरे यहाँ देख ले। झगड़ा ना करा ना, ले। 5 बची है, 5 तू ले ले। हाँ, ठीक है, इनके उहे 5 रुपये लाए मुँहे बात है, चलते। तो इतना दिन गिर के इनका 10 रुपये दे दा, नया आएगी तो हमका 5 देता है। अरे का जब ये जो ने, जितना इनका दिया उतना तू दिया, है ये ना, इन्हें तो। अरे ठीक है बड़का भैया, जाए दे, असन मनई देख देख जरिए, चलते ही, नमस्ते। कबाड़ो आगो पिछवाड़े बीन ले, पैसो चाहिए तो वो सब एक है। चाहे ठेका पहुँचत हुआ रोज शाम का। भैया दारू ना पीत, समझे, नशेड़ी ना लागत है, लेकिन इनका छोड़ब ना। अरे चाहे छोड़ो, चाहे जो करो, जाए। ए रे रुक। अरे हे कबाड़ी, ए, कहाँ घर मिला जाता है? करे, तई कौन रोल बना ले बाटे, हैं? साले हम तो कहीं कोनो कबाड़ी आटे। अरे तो यार भैया, जौन आटे का नया धंधा स्टार्ट किए ही हम, जानता है? अब आईफोन खरीदब और तोका जौन है ना, रकम रकम के ठंडा पियाउब और बीड़ी फेंक दे, अब तू सिगरेट पिया करा। भिखारी बनी बाटू ही, कबाड़ी, साले हमार नकिया रह जाए। अरे तो यार, जौन है ना, तू उल्टे चला ना सीधे चला। जब भिखारी आवे, जौन आटे कहबे कि जौन है, तोसी बढ़िया काम करता है। अब जब काम करे लागे, जौन है, तब मारत पीटत है। अरे तू का, मतलब वो भिखारी देख के तू भिखारी बन गयू का? अरे तो यार, ओका देखे ना, आईफोन ले रहन है और बढ़िया जौन आटे चार पांच प्रकार के ठंडा में सब पियत रहन है। अरे तो साले जौन पढ़े लिखे बाटू, कोनो और नौकरी काम धाम करे होतू। अरे छोड़ा नौकरी सौकरी के चक्कर, हम ये सही बात है। ये देखा, आज ही शुरू करे, 200 रुपये जेबी में बाटे, कम से कम 50-60 रुपये बोरी में बाटे। या। करे, हाँ। 250 रुपये दिन भर में कमानी है, वो भिखारी आ बन के कहाँ? आईफोन लेबू तू साले, हाँ? अरे तो एक दिन का 250 ऐसे जोड़ देवे, एक आध साल में तो खरीद ही लेबे। सारे नौकरी कर तू 2500 डेली कमा तू। अरे छोड़ा, के करे मेहनत, संझे सवेरे हमन लाइक बोरा घूम दे दो चार एरिया, बस पैसा तैयार है। हाँ साले, तू ऐसो काम चोर है, आदि है, जौन मन कहता तौन करा। लाओ जा खर्चवा। कवन खर्चा? अबे तो आप खर्चा पूर कर ली, फिर देब तोका। सारे का।